आज सिंगाड़ा के खूब सारा वो बनाए हो, पूरी खाए हो। या इतना आटा। एन तो पूरा आटो है गिरा देन रे, देख, इतना कहाँ से लगाए हैं, जो पे पथर गेन, इतनी तो आटा पिसाए रहे, पूरा देखा था, अड़ाई देन। इतनी देर से लखत ही, अउबे नाय बहन, देखत हा। पूरा बरि गवा माय उ लकड़ियो। भूखो लागा है हमरे। भूखा है मनई ना, जल्दी लाई, जल्दी से जोन अटे खाई पी बनई के। लौटे नहीं ना। क्या जानी कौने दुनिया में खरीदे चला गया हाँ। ले भाभी। बड़ा देर लगाइ दे, मैं देखता अगियो अगियो पूरा बूति गे। अरे उनके पास आवे ना बा, चला गए नौ लावे, एका फूक दे ना। चल दई फूका, अबे तू लाइन ना रहत, हम कहे वहीं फालतू गोत्ता लकड़ी फालतू जाए। ला दे फुकनिया। फूक दी। ला। हमसे फुकाते नाहीं ना। देखे ना जारी दया। जाइला, जाइला। ई कितना लेके आया? ई? हाँ। ई यहाँ 1 किलो साबूदाना। हाँ। और ई 3 किलो मूंगफली। काहे 3 किलो मंगाए यहाँ? ई 3 किलो आज खाबे। हाँ। फिर ओके बाद जब जौन अटे ऊ ले आया, उतरती रहे ना, तो फिर 3 किलो लेके आया। तो ई 3 किलो एक दिन में खा डालू का? तो अबे ई 1 किलो लाया है, ई तो बहुत कम है। अबे इन एक्के दाम खा लेब तो संजो का खाबे? हम तो सोचे रहे कि पूरा नवरात्रि चले। अच्छा भाभी बताओ, तू कितना साल से भूखी है? आज सबेरवा से भूखी है, कितने साल से का भूखी है? आज लागे ना नवरातम तो आज भूखी है सुबेरे से। हम तो सोचे 10 साल से भूखी है, इतना मूंगफली मंगा लिया। तू लावत लावत 10 बजाऊ देहा, ओके बाद बतावत हा दुनिया भर के। बहुत बोलत है तू उल्टा सीधा। जोन लइके आया हा, अब कहीं दोपहर कहीं तो चली बूंदी ऊंदी जोन अटे, का कहथिन? कहे तो ना हटा ले रे। तोका ना दिखाता है जोन अटे, का कहथिन, हम बूझत ही। हम बता, मूंगफली आगी में चला गया कि नहीं? साफ एकरा करे, इतना गंदा रहा ना, ई खा ले तू। हमरे इतना भूख लगा जोन अटे, हम सोचत ही कितनी जल्दी भूजी, तू ओका साफ करता, ओका ताम थी पूछे, हाँ, साफ करे क्या? हम साफ कइ धरे यही। हियाँ बैठे बैठे उ करे यहाँ। का बता? तोरे कारण इतनी देर से आग जलाए रहे, देखा बुत गया कि नाही जोन अटे, कितनी देर से जलाए रहे ही। रुक, हम अब फूक बुत गया, तनी फूका एका ठीक से। हाँ, फूक देते, जल्दी होए, हमरे भूख लागा है, इतनी देर से भूख लागा है। काम निकाल, रुक जाइए हम। एक ठी फुकनी ना फुकाता है इनकी, इतना बड़ा, हाँ। अरे, काहे के नौटंकी करता है? एक फेरी ओमे घुसवा दे, एक फेरी एमे फेंक दे, बताओ तो मूंगफली में कम हो जाता है कि नहीं? अबे फिर लउबे तू वापस खरीद के। इतना तो मूंगफली खराब करता है, बार बार, बार बार। हमरे इतनी देर से भूख लागा है, कौनो तरह करी, एक फेरी तावे उल्ट दे, एक फेरी तावे हटाई ले। हमका लागत हम फूक दे उड़ के तौने। खासा था तो पाद मारा था, तोरे इतना ताकत हो गया, तू फूका तो उड़ के बतावा। गिरावे जबरदस्ती, जबरदस्ती गिराए दे, बतावा ता कि फूक दे तो उड़ गए। हाँ, हम जान के गिराए जाऊँ, कहा दिया तो तू। तोरे फूके से उड़ गए हो तब बतावा। अरे उड़ेंगा हो तो। हाँ, उड़ गए हो। अच्छा जा फल ओल लेके आवा जा। भूख लगा है इतनी तेज, तू एक फेरी तावा उल्ट दे, एक फेरी ऊ कई दे। अबे भूख लगा हमरे, जा जल्दी ना भाई, फिर बहुत गुस्सा लगा। कितना गन्ना लेके आई? 5 किलो सेब लाया। हाँ। 3 दर्जन केला लाया। हाँ। 2 किलो अनार लाया। हाँ। और 1-2 किलो संतरा लेके आया। एक एक कैरेट में लेता है सब। नहीं, इतना ज्यादा खाबे का? तू ज्यादा और खाबे यार। सबका खाई खोए तो एक कैरेट लेके चला आया। और ओमे से एको देब ना हम। लेकिन हम कह रहे हैं, ठेलवे खाली हो गया, पूरा बिक गया, तनी तनी भले होए। चाहे जहाँ से लावा, जाओ, चला जा कतौ से लेके आवा। हम और करना जोनो कि यो लेता हूँ बस, ये जान ले। तो तनिक लोबे तो हम भूखी रहब तो फिर हाँ। ना, फिर नौटंकी होए, फिर जिन कहा काहे खाती होता है। चला हमार पेट ना भरे तो। कम पड़े शाम की लेता हूँ और, अब ज्यादा न लेता हूँ, जिन्नों की ही होए। हाँ, जितना होए लेके आया। पूरा देख के खूब सारा सारा। ई का बा? काहे अड़ा दे हा? अरे तोरे भइवा आइके देखत आ लइके आयन कौनो तरह पलट देन, हमरे भूख लागा है इतनी देर से, हमें तो नहीं पलट देन। ओ आज तो ऊ आटे नवरातम, भूखी ना ने का? भूखी ही तबे तो। हाँ, तबे तो इतना इतना झउआ झउआ भी रखे हैं। तोका झउआ झउआ देखाता, सुबेरे से भूखी है, वे कुछ खाए ना है, खावे ना का? तो हाँ, सबके बढ़िया है, भूखी जोने दिन रहा, वो दिन और सब चपक के खा। भूखा रहा तोका पता लागे कि कैसे भूखा रहा जात है। खाली कहा थे सब के, तू भूखा रह के देख ले। ले भाभी। बहुत तनिक लेके आया। अब इतने बची रहा, का करी? अच्छा, जा एक ठे टाठी ले आवा। भूख लाग है इतनी देर से, तनिक से ऊ लेके आए हैं फल, इनका मिलबे ना आए भवा। इतना पैसा बचावत है ने सबके ऊ। पैसा ना बचाई दे, पैसा बचावत तो यो ना लेके आई हम। कुछ ना है, पैसा के कारण तनिक ना ठेलवत जावे। फिर गिरा दे रहे हो, काहे का? तू ही जौन गिरा रहा, वो बिना तही। जा भाई, खा भाई, अब तू जाना है, तू ले ले ब्या। जा हियाँ से। अंगुरवा देखी, मीठा है ना है? नहीं दिला, तनिक तो लाई ना, तू ले लेता। मीठ है, मीठ ज्यादा है। पैसा पहले पूरा खत्म कर देता। ला जल्दी जल्दी का भूंज ली, फिर खाई थला, भूख लाग है बहुत देर से। एक तो अगियो ना है बरती है, ऐसा है। यार, ये सब भूखी रहत है, कितना सुविधा रहत खाए पिए की। अगियो ना बरत है। कुछ बहाना बनावे के पड़ी। एक काम कर, तनी एक गिलास पानी ले आवा, पियब। चला जा ना, ये फेंक के मारा वहीं सही हो जावा। भूख लागा है, जीव जरत है, इनका पानी ले आवा दाना, ले लेना, पी ले। अरे, यहाँ परेशान कई वहाँ दे आए, तो चूल्हो ना जलत है, लावा जल्दी कई ले तनी खाई। एक दिन भूखा का रहा, जीव जरत रहत है। इतना सवेरे से हमरो भूख लागा है, खाना वाना कुछ ना बनेंगे। अच्छा, खाना बना है का? अबे हमका खाना मिलबे ना, बत्तों का खाना बना के दे देई। तो हम सब मतलब भूखा रहा, जब तू सब भूखी रहा तो। तू भूखा रहा। अब जब हम अपन बने ले, खा ले, तो तोरो बने दे। अच्छा, एक तनी खा ली का? इतना मंगाए, तनिक लइके आए नीम तू। तनिक है तोरे बिना, इतना इतना ले ले बैठी यार, मूंगफली उंगफली सब कुछ भूंजत है इतना इतना। उनका कहे कि ज्यादा लइके आए खाए खोए, तो कहें ठेला भावे ना, ना हम सब ना खाबे, आया खाए। कई ले जल्दी जल्दी, भूख लागा है, उनका खाना बनवे के है, उनका सब खातिर। कुछ जुगाड़ हमको लगावे के पड़े, तबे भूख कंट्रोल होए। बिल दे, बिल, अरे, बिल, बिल। बिल्ली आई है। तो भगा ना पावता तू। वो वही गई थी क्या बात? दूध दूध रखे हो, देखा, खराब न कहीं। ना, ई बात चली गई। बहुत बिलार आवे जाए लागी है घरे में। भगा ना पावता। भूंज ले जल्दी जल्दी, भूख लागा है बहुत तेज। एक तो ई जलत ना है, न लो तनके सरसटवा और सटवा लगाए दे तो बताई। तनी बरे लागे। एक तो झुकुर झुकुर कई के सब जल जाता है और कुछ नहीं। केहू सरसटवा ले ले, ये देखत जलत है, तनी और ले ले तो होए, जौन तो। तनी सब ना लगा धई ले और तनी पसवा में तो सही रहे। लगा दे, इतनी देर से मूंगफली भूजत ही, जैसे कोनो हो गया है। जौन तो। माँ, फला कहाँ चला गा? अबे हम तो खाबो ना भाई। ए चंदन! यार, कहाँ हो गया फला जोन? करे चंदनवा? चंदन? का बा भाभी? ये हमार फल रखा रहन, कहाँ गवा? हमका का पता, हम तो ये रहबो ना भाई। कहाँ से चला गवा? कहाँ गायब हो गयो घर में से? चंदिकन वाला बंदरवा ना ले चला गा? अरे, यही रहे, इतनी जल्दी चंदिकन के बंदरवा आई गे। हम ही अबे अबे यही एका भूंजत ही, ये सरसेटा ले गए हैं। इतनी चंदिकन के बंदरवा, वही ही से गरम है, गरम है। कहाँ गई, ये कहाँ रह के तो? यही भैया खड़ा रहे नहीं, वहीं देख रहे हैं। अरे आओ, हाँ, राम लेके चला गए, का लागत है? तू जाना, उन तो फल ज्यादा खाबो ना करते, हम जानते ही। भूख लागा, खाना ना बने आज, वो पाए दिए पेल लेंगे साहब। चल, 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 घर में हेल जाई, चल। चला, घर में से तो आओ तो ही हम, वहीं बाहर वाहर गए ही हैं। घर में क्यों ना रहा? चला जाए, चल, चल ना भाई, पूरा पेल लेंगे। भाभी फला पेल दें भैया। या बाटेन, या बैठा, या केला खाता हाँ। गजब मनई हा तू। तू यार भैया भाभी के फले पेल देता। भूखी हम ही, पेलम पेल तू मचाए हा। बतावा। भूखा ही हमहू, सबेरे से उपवास करे ही, आज नवरात्र भूखा ही। उपवास कर रहा था और ज्यादा लावे के रहन ना, इतना तनिक हम तो अपने सही बात है, सही बात है, एकदम सही बात है, के जान ले। हमसे थोड़ी मंगाऊ, अब भाई हम का खाब यार, यार। रहा दे यार, तू फालतू। दे, दे, भाभी दे, भाभी दे। हमारे ना कहे लगा, हमका लाई, हमका लाई। हम थोड़ी ला रहे, ला रहे हैं, कान निकाल खरीद ये नहीं ला रहे हैं, चार ठी ला रहे हैं, ज्यादा लाग चाहिए। भाइयों, भाइयों का ना भूखा ही, भूखा ही मऊ। भूखा ही तू ही, होते क्या जने खाइए बताओ। तो का कह रहे हैं ना, तू खाई खो तो उन्हों खाई खो ज्यादा लेके आया। हाँ, तो हम भूखा ही तो कब, अच्छा, खाना कब खाई जाए फिर भूखा रह तो? सूरज डूबे के बाद खावा जात है। हम तो खाली जुगाड़ करत रहे, सब धई देबे, फिर आराम से खावे जाइए, हमका दिक्कत ना होए, एरे ओरे क्या। ये तो हम भूल से खा ले, जरा एक इतना माफ कर देंगे, ला, एक ले रहा। तू भूखा ना है ना? ना, ना भूखा है। भूखा हो तो मेरा के बाद में खाया। ना, भूखा ना है। ये भूखा है, बताओ, बताओ। देंगे का देंगे? चार टिकेला में चार जने जो ना सब केहू ले ले, तब का खावा जाई? एक जुठार दे, नहीं दियो धई दी, तो भाई, इम खावा जाए, अब जब भूखा है, तब ओका धई दे, बाद में खाया संझा की। ना, हाँ, हम खा ले। एक ही कदम धई देबे, संझा खा लेबे। तो आई से खाना ना बनाओ? हाँ, खाना जिन बनाओ, जब सूरज डूबे, तो हम का किया था, अपन भूखा वाला व्रत तोड़ देबे। चला, ठीक है। चला। देवा, मूंगफली ठंडा आई है फिर। हाँ, चलते ही और से कहना, भूखा ज्यादा लागे। और सब, और सब दिया। अच्छा सुना, वही सिंघाड़ा काटा धरे, तू खाबे? सिंघाड़ा काटा? हाँ। का बनबू? उ पूरी। पूरी? हाँ, हाँ। पूरी, हमहू खाब। तनी ज्यादा लेके आया। इतना ले आई? हाँ। कहाँ बाटे? उही झोला में टांगा बा। चली मूंगफलिया पन्नी में धर गई। हाँ, एक आधा ले के दिखाऊ ना देखा खाली। गंदा गंदा हाथ लगाई के ले लेता हा तू। इतनी देर से खा लेता हा, कितनी कितनी पूरा खाई गया। अंगूर काफी मीठ दे रहे हैं। अंगूर तनी तनी कह के पूरा खा ले, बताओ था अंगूर मीठा दे। एक हम पन्नी में भर लेता ही। तू सब तो बहुत तेज आ, कहे ना खाए को है, लइके आया, कहा नहीं, नहीं खाए के है। आज सिंघाड़ा के खूब सारा वो बनाए हो, पूरी खाए हो। या इतना आटा। एन तो पूरा आटो है गिरा देन रे, देख, इतना कहाँ से अबे। लगाए हैं, जो तो पत्थर ये, इतनी तो आटा पिसाए रहे, पूरा देखा था, अड़ाई देन। अब का खाबे हम सब? जा और हो, आटो लेता है ना। अब का खाबे, चला यहाँ। काहे लतो लगाए रे, हैं? हम खजुआवत रहे हैं, भाभी से बात करत रहे। इनका देखात ना हाथी, ये शरीर लेके पसरे जात हाँ, जहाँ देखा जहाँ पसरिन जाइए, जब देखा जब। इतना तनी काटे रहा, नहीं था बढ़ाए जा तू। अब का बने? अब एक दिन बनवा तू, दूसर कोनो चीज बनवा। और का बनैया? और कुछ है ना, ना, अब का बनत है और? ये चटनी लग गई बना नहीं रे। देते ही। चटनी अकेले बनाई देते ही, ये पी ले। और जा हमका सेब संतरा लेके आओ, फिर से जा दूसरा लेके आवा। सब खाऊ ले आओ, घुसुर घुसुर के सेबो संतरा, ओके बाद हमहिन अटवो मंगाए, हम तो जनते नहीं रहे, मंगाए ना होई तोसी। ये मेर के पसर जाबे तू। का हम जान के गिरे नहीं, लतवा लगाए गिराए हैं। हाँ, बताया, तो शरीर संभरबे ना करता, दूसरे के गलती देता, वो तो बैठे रहने। अपन करा सब जने। आया संझक देबे पेले क्या भाई? भाभी, चला इतना है, एमे हम दुइ जने बना के खा लेंगे। एक आध हाँ, चल, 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 हम तू बने खा लेंगे। इनका छोड़ा। खा ली? पहले सूरज डूबे तब ना। सूरज तो लगभग लगभग सब डूब गया। हाँ। अबे 5 बजे डूब गया। जा देख के आओ, सूरज डूब गयो है। भूख बहुत जोर से लागा, कबो भूखा उखा रहा ना है ना। तो दिन रहा होता के कहीं तो का रहा है क्या? अब मामला फंस गया, भूखा रहा के पड़ गया रहे, भूखा उखा रहित ना हम। नाही भैया, इतना बचा है, इतना। इतना? हाँ। कुल मिलाए के इतना बड़ा होबे करत, इतना बचा का हुआ है? अबे पूरे है, 5 बजे तक पूरा रहत है। चला, कुछ देर और देख ली कि जान घुसुर जाए। सही बात है। ए, माछी हड़ावत रहा, बैठत यहाँ माछी पर। हड़ावत माछी। धरा जौन ले, हाँ। अब ऐसे तनी, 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 तनी कई के खाए जाता है, कहता है भूखा है। तो ना भूखा, ये नहीं भूखा, हाँ। अब हमका लगा है लगभग लगभग सब सूरज डूब गया, हाँ। हाँ, डूब गया, डूब गया। चला, 6 बजे डूब गया, 6 बजे डूब गया, शुरू करा, 7 बजे डूबत है सूरज। तू हमका खाए दे, जौन हो फिर देखा जाए। आया, का करे भूखा रहा है फिर? जा बे, देख के आपके जान एन भूखा ना रहन, एमा सामनवा देख देख के इनके लालच लाग, भूखा आई, भूखा आई कह के। तो तीने केला है। तीन जने यही, जब तनी तनी लउबे भाई ने आधा पेट खवाए। इतना और बचा है बस। तब की कितना रहा? इतना। तनिको अंदर ना गवा। इतना, इतना अंदर ना जाता है। तब देखा मछिया हड़ावत हड़ावत टोना न लगाया, बहुत इतनी देर से देखा था। तोरे भूख लगे ना? हाँ। जा तोरे बड़की मम्मी किहाँ खाए आवा जा। नाही, हम ही खाब, आज की वाला खाना अच्छा लगता है। एक तो तनिक बना है, वो चिंगाड़ा काटो अड़ाई देन, कुछ बनो ना, ना ऊपर से ना खाइहैं। का यार, आज सूरज ना डूबे लागत है, हम लोग डूबे। एक दिन भूखा रहेन, तब एन डूबिन रही है। हाँ, देखा, हम इतना देर कुछ खाए नहीं। जा एक बार और देख के आओ कि जान घुसुर गयो होए। अरे यार, तू परेशान करता है, घुसुर गयो, ऐसे घुसुर गया वो। अनियार तो हो ही गया है काम भरी। चला खावा जाए, जब डूबे को डूब ले अपन। और का, आराम से। का ओका पता है का? तो काहे के भूखा रहे फिर? ए भाई, हम भूखा उखा ना रह पाओ, हम अपन खा लेते ही, हम अपन खा लेते ही लेके, तू अपन भूखा रहा। सही बात है, हम अपन लेके खा लेते हैं। तो का खाइए? अरे, 1 किलो। तू जाके तो खा ले यार, रखा। जा अपनी मम्मी, उनकी बड़की मम्मी की खाएगा। कि भूखा रहा ना, खूब सारा लेके आया, तब फिर खूब खाया। चला, एक जौन बच्चे हमरे बिना नहीं आओ तनी के, ज्यादा ही सोए, तो तू खा लेबे, चाय बना लूँ।